आज मोटऊ है, आज रहा मोटऊ, आज इनके पेड़ ना काट डाले तो का कही? इधर से ठोकी ठाकी। अरे, कहाँ चल रहा है यार? अच्छा, ये मोटुआ के धंधवा के नहीं होई है यार, मोटुआ कोई है। ऐसे काटे। यार, देखात नहीं है। अरे, कौन है बोल के? अरे, ये आवाज आपने, ये का ही हुआ? अरे, यहाँ पे सब आते थे, मुझे कपड़ा दिया है, यहाँ पानी डालते थे, फल देते हैं, लकड़ी देते हैं। बेवकूफ। अभी तुम्हें शैतान लगा था, ये पेड़वा कहाँ से बोला था यार? ये कोई रहा तो कहाँ है पेड़वा पे? शुक्र है बेटा, चले जाओ यहाँ से। चले जाए, कोई दूसरे को बुला के लेके आई। अब बताई जाए, आज ना काटे या मोटऊ जो है, दिन नहीं कंडा, आज बताई उनका हम। शैतान लगत है, आज मोटऊ के नहीं पेड़ का चापर नहीं कराई दे, कुछ नहीं के जाए दे, गाँव के लौंडे का बुलाए लिए आए थे। आप देखो, ए भैया, ए! हाँ, बेटा, हाँ, भैया। क्या भैया? अरे, मोटुआ कल होली है। हाँ। अब मोटुआ ससुरा ने कंडा मांगे, झेल नहीं सा। आज के, काटा आज के, पेड़ काटा जा साफ कीजिए। सुनो तो, सुनो तो मेरी बात। आज के जो बगिया में पेड़वा लगा है, हाँ। जब पेड़वा काट गिराई थी, अब हम गए रहे वहाँ, पता पेड़वा साला बोला था, पता नहीं कहाँ है को। हाँ। हमका दिखाओ, कहाँ बोल रहा था पेड़ ओड़। कुल्हाड़ी हमका पहले लाओ। कहाँ बोल रहे थे? चल के देखा जाए। कहाँ बोल, कहाँ बोल रहा था? अरे तो कभी नहीं समझे तुम। आवाज आ रही थी यार। कान लगा, सुनो। एक लोग को अभी हम भेजे, तीन लोग आए, बड़ा मजा आएगा। बहुत कर रहा है। ये का बात है, ये कहाँ से आ रहा है यार? अरे, जादू है इसमें, क्या है, जादू वादू है। ऐसा करे है कि आठ दिन तो रहे दिन का। सुनो, ऐसा है, कल है वो, तो होली है, होली दहन होकर, तो ऐसा है, मोटवा कंडा धुई नहीं है, और कल लाए के बाबा के बुलाए के नहीं, और फूंक झाड़ करवाए के पेड़वा फिर काटे का ना कर, भाग, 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 चलो। काटे ना, ये काट ले, चलो। भाग, भाग, चलो। हाँ, चलो। हाँ, चलो, चलो, काटे ही खा लियो।